दहिजरू क नाती, कहाँ रहा तू? हाँ? बाबू। हाँ, का हो बिट्टी? अरे मोरे बाबू, एतना कहो, अब कई बताओ, बिटियो मार डवैया का? का भा, गटई उटई दबाए रहा का? चुप रहा यार, हम कथा बड़े छूबे। यह अगर पहले से करे होतू तो तोहार कमी, सारी कमी तोहार यार। सब कही आए, देखी तो बताई का बा। खाया मेहमान? ओ, हम तो खाए ले बाबा, लेकिन ओ जौन अटे बे, ना खाए होइहैं, का बताई। काहे? काहे ना खाए होइहैं? काहे का? कुछ घरे में अनाज पानी हइये ना, ना का बनइहैं खइहैं? ई बतावा, कहो, ये चाहे कहो, गली गली गदेला मार घूमे भीख मांगे, ई आइ गे नौबत हो? हाँ? का करी? तोरे बाप को नहीं जनाता ई सब करत? तो देते नहीं तो का करी? एक मारा तो जौन अटे भेजी कहीं जा चला जा। कहो, हमरे बाबू खिया। फूल एस बिटिया जौन अटे कहो खाए भी न रहे इसे। हमको पहले कहने बता, हम खाए इतने तुरंते चली तब आई। का करी? बहुत मांगे है, लेकिन एक तरह ये है, लेकिन हमर बबुआ में कमी हुआ है, सब जानता है। उन्हीं जौन अटे अम्मा के रोके हैं कि एक दाना ये सब पावे ना, नहीं देता है, उपवास करता ही। एक काम करा, हाँ। तू चला, हम चलते हैं। कहाँ? घरे तोरे चला। नहीं, तू का करे चलब्या? हम कहत रहे बाबा, वह रसनवा दे देते, आ चौरा गहुआ हम लेके अपन चला जाइत, आराम से खाए पी, जौन अटे कौनो मतलब ना है ना। हम कहत हई रसनवा पनिया सब देब, लेकिन एक दिन खाली हम तो मिल तो ली। का मिलब्या? मिलब्या तो जानता है, उल्टा ये तुहूँ पढ़ा देइहैं। कुछ ना पढ़ाइए। दुल्हन, ए दुल्हन, हम कहते तू चला, बस। का बाबू? कहत हई, हम जात हई, बिट्टी। कहाँ जात ही, जात ही कह के? का बा? दीदी का आदत ना जानते का जीजा, दीदी की तो गलती ना है। अरे उनका का गलती है, तुहूँ बतावत यह। जब यहीं जाना तहाँ तबो। हम कहते कुछ भी हो, लेकिन हमारा कहे के मतलब वही है, तू दई चला, हम अपने आँखी देखी के सही है के गलत है। बस। अपने मन के करता जा, हमका का करे के? हाँ, चला। ठीक है, घर ठीक करा हुआ है, चल। वो बिलान गाड़ू गएन, अबे लौट के आएन नाही। का जानी केतना दिन में लौट के अइहैं। भूख तो लाग गया है हमरी। अरे यहाँ एक बेटवा पतवा नहीं खवाए पावत यहाँ। दू तीन ठी होतेन त न जानी का करतीन। सब भर भर धरे बाटी, देइहैं ना, मरिहैं त लेहे जइहैं। नहीं वही कामे में इकट्ठे रहबै त लगाए देबै। सब लुटाए देब कामे में, सबका खवाए देबै। का बताई हम, जुग आइ गया, हमरो दिन खराब रहा, माई बाप हमार का जनी कहाँ लाइके बोर देहन मंगता के घरे, केवल झीला झीला थक जात ही। हम का कही इनका, जौने कमात का जात नहीं यहाँ, नहीं जाए बूढ़ा बुढ़ऊ सर गए, हमका बूढ़ा बुढ़ऊ से मतलबे नहीं कौनो। आखिर उपवास करते ही देहे होती, तो लड़के बच्चे तनका खाते का, दूसर के खाते का? सुनत उबिया ये इनसे, अब इनका आज हम निकरी बात है। पूछिन ली। का बा बरबरात गया है? हैं? का बरबरात ही? जब का बोलत या, काम सुनत नान बाहिर यही काम पूछे रही। तो सुनतू नहीं, जब भूख लाग रहे बोलबे करब का, जेके मन का सुने नहीं, जिन कुन सुने, कनवा में तोहार मुँह ही ना खाए ला, समझ गयो, हमरा धन बहुत है। हाँ, तो जा धन लेहे रहा वो कहत ही। तो हमका बोले दिया। तू का, तो हमका जिन सुनावा। काहे के ना सुनाई? तोहार लड़के बच्चा ही, अच्छा करब तबो सुनबू, बुरा करब तबो सुनबू। अच्छा, मतलब रोटी पोए की जिन दे, अच्छा कर दिया तू हमका। अब चाहे अच्छा करत होई, चाहे बेकार करत होई, जब बोला तो का पोए खवाई हम चली ना, तब तू खुशी रहबू। जब सब धाई लेत हो, तो का करी हम? पोए के खियावत है, तो सिर्फ खात नहीं बना हा। हाँ, तो हम आलू का भसुआ ना खाब तोरी ना है, समझ गयो कि नहीं? बड़ी नीक सकली खात नान क्या खाए कि ला, तू? खवावे ला है। नहीं तो कहे अकेल रहतू रानी की ना है, एक कई जने रहे, लेकिन तोरा मोटाई चढ़ गई बा, समझो? तोहार दोनों परानी पेटवा भरत हमरे खियाए तब तो रही। काहे भतरक सिखाई दू? जैसे कहा दिया वैसे उ करता है। उनका पहले से तू बर्बाद कहे रहो, हमरे आयन पे काहे उनका सुधारे लागो, पहले सुधार ले हो तू। तू ही लाइक लीपत गया, बर्बाद कर दिया, समझ गयो कि नहीं? हम का बस बोलो जिन ढेर के। जब जब भूख लगे तब तब बोलब। बोलबो ना तो वो मुंह देख पास दे ज्यादा उल्टा सीधा मारा, बोलबो। मारा खड़ी है, बोलबो नहीं। जवान या सही आज कहा थी मने कि जय घर सास जवानी, वो घर पतोह तो का करे लात है बाप का युवा का देख के हम पूछत हई। हम जनते ना रहे, नहीं खटिया लेहे रहती, सास तबे हम कहित बाबू बियाह करा। रहा। तब बियाह करा। बहुत परेशान करती है, ये जान ले, बुढ़ापा में हम दवाई दे मोटाई में एकदम से तोहका मारी डाउब हम, यो जान लिहू। हाँ, मार तो डाउबे करबू। है जब। मारी डाउब तो ले लू, भीख मांगू गली गली। बतावत यहाँ बोला जी, काहे ना बोलब? का हम डराई जाब का? बिलान गाड़ू आवत नहीं, इतना गुस्सा लागत गया है, भूख लाग गया है, हम का बताई? बोली बोली है जानत हो, मुँह तन के नीके ना है ना। अब इनका सुधार लिया। का भा? जो इनका लूटो को बोली बोलत यहाँ, कब से बोलत यहाँ हम घरे में रहे तो उल्टा सीधा। तो बोलत यहाँ बोला ही दिया उनका। उनका एक आध दिन मार ओर देना तो बाद में कहा जिन। फिर उहे बात करत बात यहाँ पैदा ही जिन करे होती, एक ही पैदा करे हैं, तेरे बाद दू चार ठी होते तो कानी का करते हैं। हाँ, तो जैसे उनके सहुरवे वैसे बा। लड़ी अब 1 घंटा। तो का बोलाइन करना चाहिए सत मनई से। तू तो दुआरे बैठा रहते, जो वहीं रहा घर में तो पता चला का का बोलत गया है। बरबरा जाऊ छे। इनके लागत क्या है चकचोहट कि अब हमका फ्री के मिलत ना है ना, और ना करा चाहे। हाँ, तो मुँहे ना तो का करिए? हाँ, तो ना है ना तो रह जा, समझ गयो कि ना है? और फालतू परेशान जिन हुआ, जौन बोले बरबरा, ऐसे बरबरा जाऊ छे, एको नहीं, उनका काने से, दिमाग से निकाल दे, काने में जना सुनती ना है ना। हाँ, जान ले पागल बसी है घर में आई के। हाँ, पागल ही समझा ना वो का, और का करबू? चला ठीक है, तो ये कहबे करबे। कहा कि ना है ना। कहा थी बाबा? हाँ। हमरे बाबू माई हाँ। बहुत खराब इंसान हैं। अपने लड़किया के ना होता है तो के का होंगे, पहले ही बताओ तू। हम कहते हैं, ये चला बताई, देखते मानो सब न हड़बड़ाइए तो कहिए। चला, देखी का कह लेते हैं। जानता बाबा? हाँ। कहो, दुआरे मुआरे खोद दिया, कौनी गया मने? खोद दे आराम से गिरा जी। क्या देख ले, राजा खान देख ले, मोबाइल चलावत है। बैठा। कहो। जय राम। जय राम, जय राम। का तई? का चाहता? का जौन तोहार इच्छा हो, अब हम का अब चाहब, अब तो बहुत दिन होइ गए बियाह शादी भए, अब का? नहीं, कुछ अबे दे वो बा का? नहीं, कुछ विचार हो तो बताओ भाई, कुछ दीन जाए भाई। काहे बिना, अच्छा ये बताओ, काहे परेशान करे? का? परेशान काहे करे? के? तू ही सब। के का? बिटिया का। परेशान? हम के यही? आ जौन अग्गा रहेन तो बतावत तो हाँ। का बतावत हाँ? का कहे रे? घरे से निकार दे, कुछ खाए पिए के ना अरे दे। कुछ देत पियत ना है और का? काहे देत ना अनजवा पनिया? काहे बरे रही, जब अलग होइ गया है तो अपन लायक बनवा खा, कमा, हाथ गोड़ बा ना, इतना बड़त कह दे है पाल पोस के, हैं? ए तरह लेकिन ना हो, जे तरह करता है। के तरह होत है? तू अलग होइ जा, तबो तोहका हम राशन देई, खर्चा देई, ताकि खा कमा, मतलब खा, घूमा, और उल्टा जो उल्टा दमरी के काम ना करे, बताओ बरे अलग भाई। तो बढ़िया सब ले ले यार, ना देता। काहे के बरे देई हम पूछत ही। काहे के बरे देई? हम दे दे, हम अपन बउए जो तब कतो से बनाए है एको कूला? बाप के अबो तक तोसी पूछत हो, तू अपनो चड्ढी खरीदे यहाँ, हैं? अपने कमाई क चड्ढी खरीदे यहाँ तय। बोल। अरे नाही खरीदे तो का होइए, खरीदबे करब का? जब फाटे तो लई लेबे, अबे फाट होइए ना। हाँ, जब लेबे तब समझ में आए, समझ गया? अच्छा समधी, एक बात कहवइया रहे। हाँ। कहो, एक जने यहाँ का चाहता ना रहिया? तो एक जने यहाँ तो अपने मन का हम करना चाहिए, जौन तोहार बिटिया कहत क्या उहे करता हाँ, और उहे करता हाँ, तो दमरी के काम ना करे क्या है? तो हम एक दाएं अलग कहे है, अपने कहेन अपने ओथा से मोहे से कि हम अलग होब। जब अलग होइ गया, हाँ। तो ओका 2 दिन, 4 दिन के राशन दई दीन, ओकरे बाद जा कमा खा ना। ना, ये तरह ना होते। हाँ। एक काम कर। ये तरह ना होते। ये तरह बाबू तू करता हो, तरह ना होते। हम तो ऐसे करब, जौन तरह चाहे हो, चाहे जिन होए। सुना। बेईमानी पे लात रखत हा तू। नहीं, बेईमानी नहीं, बिट्टी कहाँ चला बताई। चला। हाँ, जा, हाँ, उन्हीं से पूछा, हाँ, उन्हीं सब बताइहैं। हाँ भाई, देखा, जब हम कौनो का ना करे आए, हम न्याय करे। हाँ, जा तू न्याय करे, देखित कितना बड़ा न्याय करे वाला बना है तू। हाँ, यहाँ न्याय कराइए। चल तो वहीं बताई तो का हम, घबरात काहे कहा? कहा तई खाऊ आऊ? दाई झरुक नाती कहाँ रहा तू? हाँ? चुप रहा, बाबू आए हैं। बाबू? हाँ, का हो बिट्टी? अरे मोरे बाबू, एतना करमवा का पातर गई, डेरा गई। का जाने कौन मंगता के घर विदा क्या। बस, डेरा जी तू, हम आ गया है, डेरा जी। बाबू। तू डेरा जी, हम आ गया है। का रे, कुछ चिल्लाता है का? हैं? चुप रहता, मैं माँ तो को पारे बोलते हैं। देखते माँ तो को रोवे लाग। बाबा का भा? बात है, खाना वाना खाओ कि नहीं? का खावे कुछ देती ना, बूढ़ा सब तारा के अंदर धरे बाटे। कहो, ई मजाक है? हमार बिटिया ना खाए के पावा, ये सब खाए के उड़े हो। कहो, खा के नहीं देता। अब ऐसे ऐसे बोलता। बाबू, न तेल, न नून, कुछ ना, सीधा पिसान दे दिए, जान ले। का करी हम? का के बिट्टी हो? उठा तो बताई चली। अरे। का बाबू? आय? कहाँ चल रहे हो? अरे चलब, तोरे बाबू से बतलाब, तोरे बाप से। बाबू, कुछ राशन पानी ना लेके आया? राशन पानी बिट्टी हम कहा दी, तोका सब मिल गया, लेकिन हम पहले समझ तो ली का कहत हा। कुछ नहीं, बहुत कसाई है हमरे बूढ़ा बुढ़ऊ जानता। तनिक दरेक नहीं ना, हमरे के समझ में नहीं होता, तो का निकाल लाई के हमका ठेल दे यार। हम कहा दी तोरे बूढ़े से मिलब, और तोरे ससुरो से मिलब, सबसे बतलाब हम। या भाई यार, बे बोले हमके का चाहता? ही रोए पूरा हो गया कौनो चीज। हाँ? बूढ़े ना अबे हमरे जवान बाटी के सुनत ना, ना जब खटिया लगी है तो पूछिए भाई उनसे हम। अच्छा, यहाँ गा हाँ त लात यहाँ। ला ली। क्या? गा रहेन है। अरे राम। मनोज गा रहेन अपने ससुर के लिया के आए। कब? अबहीं आए यहाँ, गा हाँ घरे में बिटिया से मिले तो रोवत यहाँ देखा। उन्हीं का आवाज आई? हाँ, कारण का। अच्छा। समझा? तो इनके ससुर का करी? ए, आइन ही हमका कहेन कि कैसे होता है, ऐसे होता है, वैसे होता है। तो वो बैठे रहेन मनोजो। हाँ। हम कहे, ई बतावा, अलग कइ दिन, चार छह रोज के राशन तोहका दइ दिन, का अलगौ रहबे जिंदगी में तोहका राशन देब? हम कहे, पूछा इनसी, अपना कबे चड्ढी खरीदे यहाँ ये? हैं? बोले ना होइहैं। का बोलिहैं? कहा तहाँ जब फाटे त खरीद ले, अबे बा, ई सहूर देखा इनके, हैं? गा हाँ वही घरा मा। ए का करिहैं हियाँ एक दूसरे के गाँव? हियाँ आए के मतलब जौन आटे अपने उनहु गलती के देखिहैं कि बस नहीं, नहीं, बता उनके देहन जौन आई गया। हाँ, तो उनके गलतियाँ न देखिहैं, समझा? हम कहत ही ठीक हटे, भगवान करे सब रहे, हम बना कहत ही चुपे रहू तो का हम बता देते ही, फालतू रोऊ जिन। तू चुप रह, झुरुक ना थी, तू सब करावत है, जानता कि नहीं? अब कहत ही शांत रह जा भाई, जा। ओ, करी चला, हम पूछब। अब। चलो। चला, अब हम पूछब का, हमें का। हाँ, तो। कैसे कहता? आराम से, कहता आराम खुदा से दे लो। अरे, जाते मान झूलत हाँ, खुदा देंगे का बा। गजब, गजब मनई। कहो, अब कई बताओ, बिटियो के मार दवैया का? का भा, गटई उटई दबाए रहा का? चुप रहा यार, हम कथा बड़े छूबे। कहत तो वहाँ हाँ, बतावा। हम ई कहत ही, कहो, खाए पिए काहे नहीं देता? हाँ? हाँ। जब बता दिन कहो भैया, जब अलग कइ दे, अलग होइ गया, हाँ? तब कथा बरे हम चार छह दिन के राशन दइ दे रहे, का जिंदगी भर ठेका ले है का? जब जौने ताव से अलग भा हो, कमाते खाते ना, काहे मेरे ना कमात खाता हाँ? अरे तो भाई ठीक आटे, तोरे बेटवा अलग बा, कम से कम पतोहिया तो देख जाई, कवर हाँ? हो। हाँ। ओ नहीं कहे से अलग भएन है। कहो मेहमान? तो का हो अपना से अलग होइ जाएंगे? अरे तू इतना बुढ़ाई जात हा, तोरे ना समझ में आवत है? बिट्टी का बात या बताओ, सही सही बताऊ हमका। जैसे हमरे अम्मा कहे चलत हिन बाबू, वही तिरे हमहू बतावत हन। हाँ? इनका भाषा देख लिया, ऐसे बतलाई जात है। हमका ई सब ना बताओ, का बात बरे, एका बताओ। हमका बात बताओ, हम ई कैसे रहत हा, कैसे नहीं, ओका हम ना जानी। सब राशन पानी रख ले यहाँ, कुछ देते ना, ना हमका। आए, जब अलग होइ गया है तो का? अलग होइ गया तब वो आधा चाही कि ना चाही? तू पहुँचा रहा था, बहुत पंचायत करे। का? आधा कथक लेबू तू? आधा आए बाटे हियाँ हिस्सा बतावे। तो जब पैदा भएन तब गटइया दबा देते, मर जाते। हाँ, तो हमरे हिसाब से चले, तू ढेर कहानी जिन बताऊ हमका। तो हाँ, दूनो परानी के हिसाब किताब आए कि मेहररुआ खेत दें, तो ओ नहीं बेटौना के रहे। अच्छा, हम कहीं बतावा। भाई। कहो मेहमान, जब अलग होइ गया तोरे कवाओ के औकात नान का? हाँ, आप पूछा, आप सही पॉइंट पे आया। अब ही मन से दुआई क्या, बहुत चौधरिया ना करते ना, बहुत पंचायत करते। अब कहिए इतना बताओ बस, अब जब अलग होइ जात, कई दिन तोका देखाइए हो। हाँ। हमसे काम ना हो पावत बाबा, जानता है, निहुर ना पाई था हम। कहो मोट टाट देख का, वो मेहमान देखा कहवावत जी हमका। आय? कौने सहूरे काम करे हा, पूछे कि काम होत बतावा, जब नेहुरिन न पउबे। मिलते ना त का करी, तुहिन बतावा। और सुखुआ रोज चला जाता ही बचपन से, ये करे होई तो काहे बिना आज। अब मेहमान, अब आई बोल दे। कहा थे बाबू, तू का कहा था? साफ साफ बतावा, देबे कि न देबे? हैं? देबे कि न देबे? हम ना देब, ना देब, ना देब। अबे वो कहा था ही, तबे वो कहे, आगे वो कहा। एका जान ले हा बच्चा। हम लेब लेकिन। का? हम लेब। हम का ढेर ज्यादा हमका परेशान करबे, अगर शांति से न रहबे, आराम से, तो अलग भात, अलग से कमा खा, नहीं हम तोका अपनी जायदाद से बेदखल कर देब कि हमारे कोई औलाद नहीं है, हम इसको स्टाम्प पेपर पे लिख रहा हूँ। देखी कैसे करते हैं। का? देखी कैसे अबे तू भूल गया हा कानून, अबे तू पढ़ा जा, समझ गया? हमका ढेर कहानी जिन बतावा। तो हाँ बेटवा ऐसे करे, का करबे तू, हमका आज बता जाइए। अब भाई देखा, बाप बेटवा है दोनों जने, ओमे हम नहीं बोल सकते। काहे? तू बिट्टी का कहत गया? तोहरे जाति सब भाई, तू अलग भाऊ, हमका ये बतावा। नहीं, वो अलग भइन है। तू का राशन पानी सब धइ ले यहाँ, कुछ देबे न करिहैं। अच्छा, ई बतावा, अलगा बिलगी हो तो 4 दिन में राशन दीन जात है, कम से कम साल, साल भर के दे जानी। काहे भर दी? काहे दिए साल भर? धत ले यहाँ। हाँ, बिल्कुल धइ ले। हम कहती साल भर काहे दे? अलगा काहे न दे? आय? काहे न दे? खेतों के सब हर, कतो चाउर अटे, कतो गेहूं अटे, तब होता है, धइ लेता है, काहे न देइहैं? और काहे ना करब हम खेतों में, लेकिन हम लेब आधा। हाँ, तो मान के चला। जब करे तो लइ ले। हम लेब। हाँ, जब करे तो लइ ले, ओकरे पहले नहीं ले सकते। अब हम खरीदे के हमरे औकात ना है, खरीद ली हम। सब करित बाबू, का ना करित हम सभी? का ना करा जाए? औकात ना है खरीदे, तब काहे अलगाइ गया हो? तो यार, तू बीच में काहे ना बोलिए बीच में? बीच में हम वैसे ना है, किनारे ही, बीच में वो अच्छा, सब बतावा, अलग होइगा, मैं का पावत, हमका ई बतावा। हमरे घरे का आधा मालिक तो यही है ना। हाँ, हाँ। पहुँच जात ही। का करबू? का करबू? एना एक दे दिया। मेहरारू हम बहुत देखे, खोद के मूंद दिया। लेकिन इस तरह ना, जिस तरह ये बोला। देखता है इनका जबान चलती है। तब दौड़ दौड़ अब बात देखा, क्यों बोलक ना इनके यार समझे। हमरे बगलिए के हैं। अच्छा, अच्छा। उठाई गी रहन बगलिए। अच्छा, शांत रहो, बात तो बस, अब एको आवाज नहीं निकल के बिट्टी तो आए, जान ले। वो इनका का मतलब है, जे मजा तू लेवावत या सब आइए, तब खुद ही बैठ के देख। अलग कौने कारण से बहू, हमका एक बताओ बिट्टी पहले तू। बाबू, बात बहुत कुछ है, नहीं बात कुछ ना आया है। अम्मा हमरे कहत रहीन कि जौन अटे गोबर काढ़ के लेके जा, ऊपरी पाथा। हाँ। आ चूल्हा पे खाना बनवा। तो का भाव में? देखा बाबू, हम एका सब ना के है, हमसे ई सब हो ना पाए। बस ये तनी बात या और बात कुछ ना बाटे। जब का करी हम? जब अपने कहू ना कि हम तोरे सब एक साथे ना रहब, अलग बनाउब खाब, अपने मुँह ने कहू कि ना कहू? अब कह ना पावत रहे तो का करी? अच्छा, ई बतावा, हमका रसनवा मान ले, हम दई दे, समझी रुक जा। अगर दई दे तो के बनाए रसनवा, हमका बतावा? बिना बने खाबू कि झूरे से बुका लेबू, हमका ई बतावा। हैं? कैसे बने उ? हमके बाबू गैस खरीद देइहैं। हैं? बाबू हमके गैस खरीद देइहैं। जब सब चीज वही कह देइहैं, वही खानो बने तोका खवा दे। बिट्टी देखा, ई सब तोका बहुत खराब करे। दूसरी भौजाई रही, अगर चाहतू तो सीख लेतू हर एक चीज। अच्छा सुना, तू एमुर और बताई तोका, एमुर आवा, यहाँ आवा। का बताई भगवान? कहाँ लइ जात हैं? लइ जात हैं कौनो बिरई बच्ची। हाँ। है, अकेले में देंगे। हाँ, कुछ सिखाए पढ़ाए देन हु जौन आए हैं ना। आ ये तो लिपता यहाँ, ये तो गोड़ का एक जाता यहाँ, समझा? का बाबू? का तई बिट्टी? हाँ। तोरे दू दू ठी भौजाई रही, वही टाइम चाहतू तो सीख लेतू, पढ़ लेतू, सब चीज कर लेतू। आय, इतना सब बारा जरा है। आई बतावा, तू अगर ऐसे करबू, तू पोए खाए न पाबू, तो बतावा तोका के दे साथ, हमका ई बतावा। चली भौजी हरे बनइहैं, का खाब? फिर हम कहत हई भौजी हरे न बनइहैं, हियाँ रहबू तो सब पाबू, अकेले आ तू। हाँ, एमे 20 जने हिस्सेदार ना, नहीं भी नाटे, तोका हम देख के अकेल लड़किया जेकरे रहन बियाह करे। हम जानत रहे चार जने के बीच में ना चल पाबू। तब चुप। का करी बाबू, हमरे समझ में नहीं आवत है कुछ। चुपचाप चला, अपने सास ससुर से जौन अटे माफी मांगा, और नहीं जौन अटे कहाँ जैसे वैसे करा। हाँ, वो लइके जाइए ना सब, सब तोहरे आटे। और अगर एक बात न गटियाऊ, तो बिट्टी जान लू, तू धोखा खाई जाबू। अब इतना दिन से हमका कुछ खाए पिए के दिही ना, तू कहता चला उनके गोड़े गिरा। तो न गिरबू तो फिर बिट्टी जान ला, फिर तू जानू। बने तो बिगड़े तो तोहरे सब नुकसान आए, हम तू कुछ न कहब। चला ठीक है, मान जाते भाई। हाँ, इतना समझा माँ, इज्जत चाहू तो नहीं तो मुँह न दिखाऊ। चला चलते गोड़े गिर। गाहा, अब देखा का सिखावत हैं। बाबू, सब गलतियाँ हमरे मेहरुआ के ना रही। हाँ। अम्मो गलतियाँ है हमें, ठीक है? अब मेहरवा बोला बा, मेहरवा बोला बा। जैसे नरक। मेहरा त मेहरा, ई कठ मेहरा बा, समझा? केका निकरा? कुछ नहीं भैया, ये जान ला कि हम काव कही, काव न कही। कहत ह अम्मा गलतिया है ना, बोलवावत ही। कहाँ गऊ? त हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। आवा, हियाँ आवा, भले का बात हो? आ यहाँ तो। नमस्ते समधी। नमस्ते। का बा? ए, कहत ह, सब गलतिया मेहररुआ के हमरे ना है ना, तोहरो गलतिया है, तई बताई देता हूँ, कौन गलतिया है? कौन गलतिया है भैया, बताओ, इनके लग खोल के तेल मीजी का? हाँ। हैं? अरे गलतिया ये तो ना तू सब करता है। का? खा बिना मार डावत है एक दाना। का करे बड़ी? दे, दंडवत बताइए इनका हम। जा, जा, समधी। जा, जा, का कही हमन का? तो अम्मा गलतिया तो का करे, अम्मा के लगे करे पिसान और तेल मांगा है? तू चली जाओ। कमा खाते नहीं। अरे ऐसे बैठा रहे, हम कहे तनी बैठा रहे नहीं। होत बा इनका सबके एक दिन का लेन के ना, आटा रोज के लेन के ना। हाँ, तो लेकिन हाँ, रोज देखा तो चार चार होत रहत है, फिर गाड़ी देख तो या का बाटे मारे हम नरक के हैं हम। के नरक के है तू बहुत, तू कम ना है ना, एका बताइ देत ही, तू हमरे घरे में, तू हमरे घरे में पिचाल जिन करा करा। ओ नहीं के लगे जात ही, तो ये उचकारे रहत ही। अरे काहे का ना रही? तू मिल गए जाने तो कम बोलावे ना गए रही। एक ठे ना ने, एक ठे बा। पेट भर के भोजन पाए, तन भर के कपड़ा पाए, तो कैसे न करे? तू कैसे जानती है तन भर कपड़ा ना देता है, पेट भर के भोजन ना देता है? तोहर मेहरारू सबसे नीक बा। हम कहत ही, एमो सुना हम। ए, हमो सुनी, हम कान झटके दे। झटके के ना, हम कहत ही। शांत रहा, इनके घरे झगड़ा यार। नहीं भैया, तू इन बतावा, तू देखत है ना, आय? गलतियाँ है ये, हम कहत ही जब हम अलग कह दे रही। रुक जा, हम ना देत रहे कपड़वा, खनवा दे देत रही। हम कहत ही अलगान यह है, 4 दिन, 6 दिन, 10 दिन को का खाना दई दे। पूछा ऐसी, 4, 6, 10 दिन, नहीं, रुक, रुक। का है, दई दे। 1 मिनट। हाँ। 4, 6, 10 दिन के तोका देहे रहे कि ना देहे रहे राशन? देहे रहे। ई तो देहे रहे। कहे एक दिन ना पाए। हाँ, तब तू सुनो, वो बतावे। समझू? चल अपने घरे। चल, भाग चल। वह हाल यह है, तो हम एक चीज तो सीधा बता दी, हैं? तो चुप मार के भैया हो, हम एक राशन एक तूर न देब, एक इतनो न देब, 1 किलो तोका न देब। तू जब समधी जब ये अलग हो गया है तो अपन कमा खाए भैया, हम सब सीधी एकदम। कितना पैसा दिन शादी ब्याह का दिन चाहे कमा चाहे हम देखा, तोरे बात से सहमत हर माई बाप के फर्ज बनता है अपने लड़के के सेवा पाल, हाँ, ठीक है। हाँ, नान से बड़ा करे में फर्ज बनता, ठीक है। मतलब कमाए के न लाऊ गया? नहीं, कमाए के न लाऊ। कमाए के न लाऊ गया तू? जब होए तो कमाए। कब होए, कब होए? तै दे तो बताई। जा, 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 जा। सुना, हम कहत ही तोका खराब कहिए। तोका कौन ही सकूरा दे का हम कही बतावा। तू अपने घरे में अपनो खातिर न कह पउबे, दूसरे कहाँ कह पउबे बतावा। जात रहे तो पूछे ना भैया खाबे खाए ले। अरे पूछू, लेकिन जौन अटरे अकेल पेट कहिए खाए ली उनका छोड़ तो कैसे तू कहा था ना पूछत गया? कहो। हाँ। हम कत कह के पूछबे ना। और वो हम इनके बिगड़त रहे ने। कहाँ कहत रहन कि ना पूछे? हमसे कहन केहू पूछबे ना। और का? हम तो रोके है, लेकिन वो महतारी यही, महतारी जीव मानत है। ना, काहे के झूठ बोलत है, काहे के अपन घर खोवे पे लाग, हमका बताओ। नहीं तो खोवे पे लाग है, तो खोवे। अब एक आँख होई है, हम खोब। हम नहीं बाबू, अब कुछ दिन खोवा, अब हम सुधर जाबे। अब जौन गलती कीन होई के हम अपने गलती की माफी चाहित अम्मा। जानती है? हाँ, अब हम तो रहा करा खा सब तोहरे आई है, दू चार ठिनाई ने हमरे। अब हम चूल्हा पर रोटी बनाओ, गैस भराओ जिनकी। अरे जवन ना तोका आवे, जवन ना जाना उनसे पूछा, खुदे बतावे वाली बाटी। साथ साथ खुदे सब करावत रही थे। अब हम ऊपर ही उपाथ लेबे, अब कौन सा इनका सिखाए रहे हा तू? अब का बताई, तो हम दिन कुछ कहत ना है, बनता है। ज्यादा अम्मा, आप जी जो ना कहा। कैसे पलटी मार दी हुई आदमी? ई का भा? अब बने लगे सब तो सी। तू कमाए, कमाई न पावे, का करी? हैं? तू कमाए, कमाई न पावे, का करे? अलग होके जौन अटे चले मोड़ पोरा। ए नहीं जाती बाबा, ए नहीं जाती जौन, जौन कहत गई, वही करत गए। ए नहीं जाती जौन अलग भय है। तोरे जांगर को बा, तोहरे हो। चुप रहा, अब जिन बोलत जा, हम जौन कहिए अम्मा, उहे करम। अच्छा, मैं इतने कहत ही, अगर रहा कोई मेहमान तो हमरे यहाँ हँसी खुशी से आया, बेटी तू कहत ही, और नहीं तो हमरे ये जी ना हाथ जोड़ता ही, चलता ही। चुप मार के, इज्जत से, जितना काम है खेते को ओका देखा, और तुहूँ कान खोल के कायदे सुन लिहू ढंग से, जैसे करे जौन चीज ना आवे ओका इनसे हमरे और के यहाँ रे, हाँ? और बाटेन दुई चार ठी। ठीक है बाबू, हम करब। अब तो अम्मा जौन कहिए सब काम करबे। हाल यह है। पूछ, पूछ। दिमाग खराब कइ देहे हैं, ये हमार हंसउआ करावत है। अगर पहले से करे होतू तो तोहार कमी, तोहार कमी। सारी कमी तोहार या। समझ गया कि नाहीं? मरवाइ ले, तोहरन जाति मारा जाता ही आज हम। जा भागा घरे मा। हमहूँ जाब। जा इधर, हाय दे करे खाए दे। जा दे दे, ओकर बाद खाए ना है ना, दे दे खाए बोली। चलो ठीक है। जा। दिमाग खराब कइ देहे यहाँ। का करे, कितना तेज तेज हुआ बोले लागी हो, उनके घरे में बेचारा। होए घरे का मैटर, रोज रोज किचिर किचिर लाग रहत है नी, जौन आए के बतावे कि आज खाए ना ना, आज पाए ना ना, तुहे तो हम जानब। तो ओका लड़े का जरूरत रही? उनका माए घरे के परिवार एक है नु, आज लड़े यहाँ भियान, फिर एक होइहैं, चला तू हम। का हमका मतलब? का उनके यहाँ हमार नून रोटी चलता है का? जौन पद रहे वैसे कह दे, जौन उ कहत रहे कह दे, दिन ये कर रही ना पाए खाए के। ओ सब खुदे कम ना आया उनके पूत हरे, गलतियाँ तो नहीं निकरी दोनों जने का। का इतना धना बनाए है आन के आटे? आन के न हो, हमहू जानत है। अरे तो नहीं। लेकिन उ जे सतावे, बतावे कि आज हे ना दे हैं, वो ना देती हैं। बुरइया बतइहैं तब देबू, यही बिनत बतावत रही ही। तोहरे समझे में ना आवत, पता नहीं का है। हम दिन उन ना कुछ सुन लेत रहे। हाँ, उनका बात ना जानबू। चला खेते चले के बा। कम ना यहाँ दुइ जने।